अइसन बढ़िया बढ़िया फूल फुलान बाटइ है। का करी, हमरे बुढ़ऊ रहा होतेन अगर घरे, त बुढ़ऊ के अपने देइत, अब वो बटबई नाई किहेन, केका फूल देई, अब का करी, ना बतावे। हे राम, अइसन बढ़िया बढ़िया फूल फुलान बाटइ है। ये त सब दिना परदेसै रहत है ना, कलकत्ता जब से हम आए, कलकत्ता ही दबाए हैं, यहाँ आवइ नाई चाहतन। चला जिन यहाँ रहा जा, नाई आवत आ, तोहई जब कलकत्ता नगद बाटे, त हमें गाँव देश नगद बाटे, जिन यहाँ रहा। अइसन बढ़िया फूल फुलान बा माल। पागल, इतना नीक लागत बाटे। अरे भौजी। हाँ? और बतावा? और ठीक बा देवर, आपन बतावा। ठीक बा, आजकल फोन ओन नाई करत हो। का फोन करी, हला ही देखा। हाँ, हाँ, हाँ। क्या खुशबू है। अरे हाँ? देवर। अरे फूल, फूल, इतना बढ़िया फूल। ये फूले में ते जान लग तोहार खुशबू आवत है। हाँ? हाँ। सही में? एक बात कही? हाँ। बुरा त न मनबू? नाही देवर, तुहू बाटा है। हम जब से तोसे मिली थी आए ने, हाँ। एकदम अधूरा भर रही। सही में? तब का? अरे, बड़ी अच्छी बात कहा। और का जानते हो? अरे लाले लाले होठवा से बरसे ललैया हो, की रस चुएला, जैसे आमावा के मोजरा से रस चुएला, हो की रस चुएला। अब तू अपन वाली लाइन ये गावा। ए देवर, तोहई गाए देना, अगर केहू सुने हमरे आवाज में त सबके बड़ा बुरा लागे, जाना। हाँ। वैसे केहू जाने केहू दूसर होए गावत होए, जाना, तोहई गावा। हम यहाँ गाई? तोहई गावा, कुछ और बढ़िया बढ़िया रच के गावा। का गाई पगली, हम तोका देखत है कुल भुला जात है, हाँ? काहे कि देवर, ऐसन कौन बात बा? ऐसन बात ही बाटे कि तू हमसे बराबर मिले। हाँ? जानू? सही में? हाँ। चला ठीक बा, तोहार भैया बटबो ना कि हम जहाँ कहबा तहाँ मिलबे, मन हाँ, तो तू ऐसे और के तोहरे बा? के बा हमरे, और तो ना केहू। देखे, हमार जेठान बाटी ना, और तो ना केहू बाटे। जेठान खाली बे? और तोहरे? हाँ? तोहरे? हमरे केहू ना है। क्यों नहीं बा? हमरे सब मर गए हैं। सब मर गए हैं? अकेला यही है। हाँ, तब हाँ। तो बहुत अच्छी प्रेत, तब ते बहुत अच्छी बात बा। देवर, हम कहत रहे ना, हाँ। आखिर जब तोहरे सब मर गए बा, हाँ। और हमरे वो परदेस बाटे ना, हाँ। त जेठान बाइन जानता, देवरान जेठान केहू होती? ना। केहू के नहीं होती। त जैसे कि अगर आप राजी होते, हाँ। त फिर समझते ही हैं आगे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आगे समझते हैं यार। हाँ। अरे लागी छूटे ना अब तो सनम, चाहे जाए जिया तेरी कसम, हो लागी छूटे ना अब तो सनम। ऐसा ना है, अब आज इतना बहुत है, अब तू बराबर यहाँ मिला करबू का फुलवारी में? जब कहबा हम तब मिलब। हाँ, तो ऐसा करे, तनके मिस कॉल कर देवा करे, तब हम कॉल कर चला आओ। अगर हम घरे देखब, अगर हमार जेठान न रही ना, हाँ। हम तो घरे भी बोलावा करब। बहुत बढ़िया। चला। चली? चला, तू चला, हम आवत। बाय। बाय। चला, कर दे। तो अनावा एकदम ये 2 साल से फरक, बाकी 2 साल बच्चा है वो। को? का हो? तू अनार देखे आयल है? तो का देखी? का देखी? हाँ। हम नहीं करे, तू हमके देखा। ई बताओ पहले, बाऊ तार कहाँ गए हन? साग सब्जी नहीं? ई कहाँ से इधरिया से जाता हो? बगीचवा में से अपने? बगीचे में से हमका देखावत हो के 24 घंटे? अरे बाऊ, छार बाज हुए, एकर आदमी ना है, इतना ससुर के कोनो भतारे के देखावाला। ई बताओ पहले, बाऊ कहाँ नहीं बताओ, एक छोड़ा हटा बक्का बाट के। अरे तो बाऊ वहीं है, कहूँ गए, वहीं है काम से, और का? साग सब्जी नहीं आई? तो अब बनाई, आधी रात के बनाई, वैसन बना देना, तो हूँ खा के अघा जीबा, तार बहू खा के अघा जीबा। इतना अघा जाइए ना, कि उल्टा ढेकार आई तोहरे लोगन के, सोच ले यार। ई शाम हो गल 5 बजे जाता। और जान, अगर आधा घंटा के बाद सब्जी अगर नहीं आयल, तो हम रोटी बना के दे देब, अब प्याज, रोटी, नमक दे देब, लोग खइबा। ई सोच हम ले। मैं कहता हूँ, आधा जब जौन बने हम तो खाबे करब। तोहर बाऊ का कर बगीचवा में से आवत, हाथ का उनहू उधर रहना। कहो, इहो गया है, उनहू बगीचवा में दिखत है। हाँ, दोनों जन। कुछ साठ गांठ मत लगा था, देखा। ई तोहर बहू थोड़ा से है, जानत है ना? अरे बाऊ तो किस्सा हम बहुत सुने है, बहुत विश्वास सुने ना है ना? होगा। लेकिन ई तो इतनी छहरबाज, इतनी छहरबाज हो कि एक नहीं, कम से कम 10 आदमी के फंसौले। और वो लवंडन के फंसौले, जो ना कि रुपया वाला देखाला, ओके खाली रिचार्ज करवाओ बदे, ओके वीडियो पोस्ट करे बदे, तू ना जाना ला। अच्छा, वो वीडियो बनावत का बुढ़ौती में? चलो देखा, हाँ, देखा, अबहीं तक देखा, नेबुआ उबुआ का कुल पेड़ हिले हउवे। ये नाने उहाँ करत करत इतना घना बगीचा में हमने सब कोई दिने जाए में डेराला, दुपहरिया में। ये नाने दूर उहाँ का करत रहला ना? ऐसे जब कहा उनके बगीचा तो ना जइहैं। हाँ। और ऐसे देखा तो वो बगीचा में जाके हिलावत है। हाँ, हिलावत है, जाके मेहरारू का लाली लिपस्टिक देखा ना। ई इतनी हरामी है ना कि फंसा ली बुढ़वा के, जिंदगी हमने के बर्बाद हो जाई, जौन बुढ़वा कुछ चूस दे, ये का सोच ले। चलिए देखिए का? का देखबा? पीछा करिए, देखिए का। बाबू के देखा ना, कैसे कवाई कटा के गइला ना, देखला है ना? बस उनके पीछा करा, देखा उ जालन कहाँ। बस खाली चुप मार के वही बाबू को शक ना हो, ठीक है? ताऊ चल, ताऊ चल। हम चली? हाँ। चल, चल, चल। आओ। बतावल, हम कुल काम धंधा कइ खलियाए गए। अब कहे रहे उनके कि आया रे वो, कह रहे, हम बताए रहे कि हमरे घरे आया, हमार जेठान न रही है, तू आया। पता नहीं काहे इतना देर करत हन, ना आवत हन, का करे लागन भगवान। इतना देर हो। का भौजी? का भौजी, कब से हम इंतजार करत हई। अरे पगली, संकट में बाटी जानू। का भा? अरे वह गम एके बाटे कि हमरे केहू बा ना है। अच्छा। अरे मरि गई मोर मेहरिया हो, मरि गई मोर मेहरिया, घेरे बा बदरिया, फिकरिया में बीते रतिया। दिन रात तोहार फिकर, परिवार फिकर, लेकिन जब तोहार याद आवत है, परिवार फिकर भूल जाइत है। बताई ना। हाँ। जब तू ना आवत ना, तो हमार मन कतई ना लगत जाना। अरे पगला, खाना पीना छोड़ के तोसे मिले आए ही जानू। सही में? और का जानता हूँ? अरे वाह, बड़ा अच्छा है। तोहे देख लेत है ना, जाना 24 घंटा हमरे भूखा नहीं लागत। हाँ। अच्छा, एक बात कहूँ, हमारे सब देख शक त न करही? के शक करे? हमार घर आए, का करे के हो? सही बात, तोहार घर आए ते के शक करके करबै क्या करे? का करे के हो? हाँ? अब तोहरे केहू बटबन किए, तोहे कोनो डर ही नहीं। भगवान करे तोहरे न केहू रहे। और हमें जेकर डर रही ते घरे बटबन की है, सास ससुर बटबन के हैं, और जेकर डर ते घर ही नहीं। वही कहते हमें डर के भगवान करे जेकर डर बाटे घरे ना है तो घरे अउबो जिन करे। अउबो न करही, का करही आई? हम सब सही है ने? तब का? तोहरे केहू ना मरे, ना जान लई केहू का तो जाना। तब का? हे भौजी, हाँ? आँख मारे के भौजी, आँख मारे, आँख मारे। बहुत अच्छी बात बा। हाँ? हाँ। तू ऐसे मिलत रहा भौजी, हाँ। हम ऐसे मिलत रहा और दोनों जने आराम से जियत रहा। तब का? हाँ? और का? और कौनो टेंशन जिन लेव, अगर कौनो चीज जरूरत है, रुपया, पैसा, धन, दौलत, जवन तुहे चाहे, हाँ। तू देखा, बागे मिलत गए, बाग के मिलत कितना बढ़िया लगा। कितना अच्छा, हम तोहे फूल दे रहे ना, कितना अच्छा लगत रहा ना। फूल दे रहो तो तोहे दिल दे है। हाँ, पगला। ई बात तो बा। एका जान लेव कि जब हम तू जवन बाटे कि मिले जुलत रहम ना, अच्छा है भौजी। हाँ? अच्छा, हाँ, और ठीक बा ना? हाँ, देवर सब ठीक बा। अच्छा, हम चली। चल। चली ना, चली ना। नहीं देखे है का? कि तार बाप है भैया। ओ, करे है, हम जाइए। अच्छा, ये काहे मारते पतोहिया? हे बेटा, ई के हो? ये हमार बेटवा है पतो। हे पतोहिया रे, का ये फुलवा, का रे? का फुलवा बोल? ये फुलवरिया में बैठी रहे, हम कह रहे बाकी चौमना। फूल हमने देखली। हम कहे बोल बम जाबे, कांवर लेके, और थोर के फूल दे दिए, तो ये फुलवा कहाँ यहाँ घना बाटे, फूल तोड़ के। अच्छा, बोल बम गाला ना। प्रेम कहानी ये देखावा चालू करे है, अरे हमरे आए। वो फुलवा भी ना, जाने बेटी। हाँ, वे कहला ना। ये हमार पतोह हुआ, हमार बेटो बहुत बढ़िया, बहुत मानत है मैं। अच्छा, ये चलता है तो नहीं। आज से ना मानो, टेंशन मत ले। हाँ? आज से ना मानो। आज से ना मानबे? ऐसे, ऐसे मार। तोरे कहेंगे, तोरे कहेंगे ना। हाँ? ऐसा इनकर बेटवा पतोह हैं। अरे बुढ़िया, हाँ? अपने भतारे कमाई भेजे, दूसरे भतारे से लहरा लेते। अरे, अरे, हे, सुना दुल्हन। बुढ़िया। बतिया, बतिया, बतियावा। अरे, चुप रह। दूसरे के भतारे जाए लगा रे, दूसरे के भतारे फंसाओ जाए लगा। अरे, बुढ़वा को अपन मेहर मर गए, लड़ुआ खुद ही हो गए। का करे यार हमरे घर? का करे बोलौले रहली? हम का करे बोले? कहाँ भौजी, कहाँ भौजी फूल दे तू, हम जाबे, अरे बोल बम। हाँ, नहीं, फूल लेके का करूँ? का करूँ? बताओ, हम ना सुने, हमने दोनों प्राणी सुनत रही। सुनत रही। वही तो के लाते लाते तो एकदम अरे चल, तू तोहार बुढ़वा चाहे लतियावा, चाहे कूचा, चाहे कचरा, तू हमार के का करे वाली हाँ, बानी? का करा? अगर आप हमारे बुढ़वा के आसपास है ना, तो फिर एड़वा बुढ़वा में डाल ले, इतना सोच ले। अरे मोरे माई, वहीं अपने बुढ़वा के मुँह में लतवा ना आए, माई। आए मत, आई भी, आई भी मेरे बुढ़वा के लगे, आई भी, आई भी, आई मत। ए माई, बाहर खलाऊ, अपने बुढ़वा तू बाहर जाए नानिया, हमें तो क्या कहे वाली हमार माई, बतावल ऐसा ने कर पतो बाटे, हमरे बुढ़वा कोढ़िया कंचोदवा का। जा कंचोदवा, वो तुम्हें लतियाओ, कंचोदवा, तने पिराओ कहाँ सब मर गया बा।